ना बताया, बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। का करी भौजी? जब लिहे यारी का घुमतू रही, तब नहीं तोहरे समझ में आवा। हमका पंचन का उल्लू बनाए एतने दिन से। हम पंचे तो सोची, चला भाई, बियाह व्याह तय होई गवा है, परमिशन दई दीन गा कि अपने भतारे से खाली बात कई सकतू है, मिलना मिलाना ना होई, लेकिन भतारे से नहीं, यहाँ यारे से मिलना मिलाना बात चलता रही। हमका पंचन का पीठ पीछे एतना उल्लू बनायो। मोर भौजी, भौजी, गलती होई गई, कौनो उपाय बता, अब का करी? नास काटा धोखा दई दिहिस एतना बड़ा। वही के लड़का के महतारी बने वाली है। का करी भौजी, अब का करी? हमरे कुछ समझ में नहीं आवत। कौना गड़ही ताल में कूद के मर जाई। जान दिया, तुमका नानी कौनो जरूरत ही नहीं है, हमका सोचे दिया कुछ। पहले चली सास से